के है ना? ये नहीं। अरे, चाबी के कैसे निकाले तोका? अरे, ई बताओ पहले गाड़ी तक कहाँ पे? साले नहीं के जोन अटब गाँव में चोरी करबू तू? होश में बोला, रे रे ना करे, नहीं जौन मार मारा, मोहजे ला। अरे भैया, बताए तो हेराई गे। हेरानी है साले नहीं के, ओका जौन अटे सट्टन लगा दे बाटे। क्यों रे? हैं? कमजोर किया। ससुर के नाती है भैया, हम तोका ना जानत रहे। साले नहीं के तू जुगाड़ी हो जाए। सट्टन लगाओ, सट्टन लगाओ। हाँ भाई, लखनऊ पे जौन आता है, 100 पे 500 चलता है। हाँ, दिल्ली भाई 100 पे 400। कौने पे लगाई, बतावा फटाक से। चलो ठीक है, लेकिन भाई जो है पैसा जौन आता है एडवांस और भेज दे, समझे था कि नहीं? ठीक, ठीक। ई साला पैसा नहीं दे। अरे, ए, यहाँ आ। No, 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 no. बहुत बड़ा दिमाग खराब हो जाए का? हैं? नहीं, खराब ना है। ससुर के नाती जब तो लंबी लंबी फेंकत रहे, हमारे और लंबा गेम लगावा, और लंबा गेम लगावा। हार गया, पैसा कब देबे बे? हैं? नहीं देब यार, गौना छोड़ के ना भाग गया। यार और ना, समझे था कि ना? ये हमारे ऊपर कितना दबाव रहा, तो का हम ही जानते हैं। हमारे जीत गया होता तो तुरंत ही लेटा करते हैं। पैसा हमका याद के याद चाहिए ना, ठीक होए ना बता देते हैं। एक हफ्ता की मोहलत दे दे। एको घंटा की मोहलत ना दे। हमहू पैसा दे का सबका। हम कहते हैं, हाँ। आज हमारे लखनऊ वाले पे लगाए थे 1 लाख से, जीत जाब तो का दे दे। देखा पगला जिन, तोहार एक्को मैच न लगाओ, समझे था कि नहीं? अरे यार, पहले हिसाब में सही रहत रहन, देत रहे पैसवा। नहीं, ऐसे मार मार भाई, फोड़ फाड़ दा मुँह, तो आप बता देते। भाग के जा, पैसा लेके आओ, भाग। सालन मैच लगवा देंगे लंबी चौड़ी। और 50,000 रुपया हमारे पहुँचाए आज के आज बता देते। अरे हे, यहाँ। हाँ भैया। ससुर के नाती कुछ कामो धाम करबू कि ऐसे जौन आटे बंगला टेक एहर ओहर घूमबे करबू? कौन कमवा? आय काम नाई ना, पूरी फसल तैयार होइ गया है। आय हमहिन करी तो होय, तू केवल खाइन बिना बाटू। नाही काट दे दूंगा, अब चलबे तो दूर हो जा, घाम आए ना। हाँ, मार घाम आए बतावत गा। तोहरी सबकी खान हम रहे ना, तो ले हंसिया अबे तक कब्बे दहाड़त रही खेते में। और तोहर सब जनी काम छुए के मने ना कहत। भैया, कहत ही, 2 मिनट बाद हमको गाड़ी देता, हम जाती बाजार। और आवत है, ओकरे बाद तुरंत गेहूं काटन जात। नहीं, कमवा के नमवा सुनते मान तोरे सबके घुमास लगबे करत है। नहीं, घूमे ना जाते, जाते सिर्फ तनिक सामान लावे बस। चला ठीक है, जाओ, कमरा में चाबी बा, लाई ले। ठीक है। ससुर के नाती केवल लकलका के कह दे बस, काम काज ना करे का। काम बतावा तो जौन अटे इनके एक्के कामे पैदा होइ जात कि जात यहाँ बजारे, पता ना का करे। चलो। बतावा ले, गेहूं पूरा पाक के तैयार होइ गया है, हैं? काटे के जौन आटे कहे रहे, लेकिन काटे वाले दिखाए न पड़े न एक्को। एक तो आजकल ही कंपटीशन जौन चले लागा, केहू 300 बुक करे है तो केहू 400 दे लाग, तो भाग जाइए दराती लेके ओकरे के मा। का बताई हम, कुछ समझ में नहीं आवता है। एक काम करी, एका बोलाई मशीन और सारा एक तरफ से कटवाए के गिरवाए दी सारे का, ओकरे बाद फिर लइ जाए के बढ़िया मढ़ावा। वो आवत है। का कर लो भैया? अरे ठीक है, का हो, मतलब जीत गया तो यार मुस्कियात आवत है। हाँ, वह पैसों ले आ रहे हैं। हाँ, पैसवा ले आ रहा, हमहू ली नहीं, ले ले, जीता है भाई। हाँ, जीता तो है ये। ये है यार, तोहका जैसे पता रहन कि यार जीत जाए यार, जौने पे लगाया। अरे यार, पता रहन तबे तो लगाए हैं। पकड़ा एका। आजो रहे कौनो पे कि नाय? हाँ, आजो रहे। कैसे है, का बतउबे तो पहले? देखा भाई यार, 100 रुपया, 500 रुपया है उता पाव का, का बोला थी, लखनऊ पा। हाँ। और 100 पे 400 है दिल्ली पे। हाँ, लखनऊ पे ले लगा दे 500। ठीक भैया, बाकी ये का पे ले ले। चलो ठीक है, जा। ठीक है। ए भैया, ये बताओ, गेहूं काट लेते? नहीं यार, गेहूं हम काटा, हम तो बतावत, हम खुदे आपे मनई के कटावत ही। अरे हाँ, देखत है, सट्टम हुलता है भाई, सट्टम हुलता है ना। अरे हे, रुक, रुक, खाली रुक, पहले बंद कर गाड़ी, उतर, उतार, उतार। कल्लू भैया, का भा? तोका जब हम कहे रहे कन्याती कि हमार 1 घंटा के अंदर पैसा मिले के चाही, तो काहे नहीं पहुँचाए? अरे व्यवस्था करते ही होई जे, पहुँचाए देब। कब पहुँचाए देबे? हैं? कब पहुँचाए देबे? अब हमका पैसा ना चाही साले, नहीं के 60-70 हजार रुपया धीरे धीरे होइ गए। तोहरे चक्कर में जौन आटे हम केहू पैसा ना दे पावत ही। एक काम कर, ये गाड़ी छोड़। अरे यार कल्लू भैया, भैया बहुत देखा, यार और वाली बात है, हमार नाय ना। अब भैया मानिए तो हमसे उसी ना, मतलब तू अपने भैया समझा, ठीक है कि नाय? ए, चला आए बाटे। दिन ला गाड़ी, दिन ला हम पैसों का एक हफ्ता में कइ देब व्यवस्था। हम कहत है तू एक दिन के टाइम दी रहे तो काहे नहीं दे, हैं? अरे अब एक दिन में कहाँ तोड़ा पेड़, हम जानता। काहे के लगावत रहा, हैं? काहे लगावत रहा? कौनो जरूरी रहन ज्यादा ज्यादा लगावे के सट्टवा? अरे तो हम कहे जान तो सब जीतत ही। हाँ। 100 लगाए 500, 1000 लगाए 5000, तो हम कहे 50,000 लगा दिए, इकट्ठे के जाना है क्या? हाँ तो ठीक है, फिर लगाया जीता तो फिर गाड़ी छोड़ा के लेके जाया। यार कल्लू भैया। दिमाग ना खराब कर, बता देता ही। चल हट। ऐसा मेहररुआ हमार जौन आटा हंसिया धरेती, जैसे सेंच के दई दे, जैसे दोबारा जौन कामे न लागे। अब चल। भैया। का बा रे? क्यों मारी सोरिस का जोर रोवत गया तू? नहीं भैया। तब का बा साले नहीं के? सब बताओ। ए भैया। अरे बतावत गया जड़ी कनवा निचवा भाई। का दे भैया? हाँ। गड़िया लग रही बाजार हेराय की गड़िया। अरे ससुर के नाती, कहाँ खड़ी करे रहू, का करे गए रहू बजरिया तू? वही बजरिया में करे, दुकनिया के सामने खड़ी के रहे, चला गए ठंडा पिए, एकदम घूम के देखा गड़िया ना रही। ससुर के नाती, ये तोहरे जौन अटे ठंडा चौकास लाग रहन कि जौन अटे 20 रुपये के इतनी बड़ी बोतल्ली देखान, उतनी बड़ी गाड़ी 1.5 लाख के ना देखान। साले बताओ बे, छवो महीना पुरान ना भरे, 1.5 लाख रुपया मारे जौन माटी मिलाई देहा। का करी भैया, का हम जानत रहे राखे का? अब का बताई राम, हम बतावा ससुरी कहीं एक काम में फुर्सत ना पाई तो एक काम साला बिढ़ाई उठाता है। अब मन कहता है साले लाई ली जौन अटे बिना छोला गोदा, अब लागी सट सट आवे पिठिया में। भैया महाराज, ये बिना हम बतवाइए ना रहे, लेकिन अब बाद में हमका जब जान पाते तो मारते, बिना हम खुदे तोसे बताए दिन। हम बाजारी से रोते रोवत आवत है। ससुर के नाती, क्या बताई, मारे साले पूरा दिमाग खराब कर दिया। एक काम करा, पिपहिरी ना बजावा, लैला हंसिया चल के काटा गेहूं, जौन होए के रहन तो होइन गवा, अब जौन लौट के ना आए। जला गेहूं लई जाके सारन कटा देंगे, 5 मिनट ना लागे, ओके अक्का चक्का आयरिंग वायरिंग पता ना है कहाँ चली जाए। ससुर के नाती, लइ ले हंसिया चल काट गेहूं। बतावा ले भाई, मेहरारू हमार जान पाए तो अब कलकलाए, ये जिए न दे हमका। ओके काहे गटई खार बेच के लेहे रहे। अब का बताई हम। धन्य है प्रभु, देहा भाई लायक देहा, ना देहा तो बिना भाईन के रही। ए, सुनत यहा, एक पैंट और 2-3 हजार रुपया लावत हो। का बा, रोज तोका 2-3 हजार रुपया काम पर रहत है? अरे पगला, काम है, लावत है, पूछा जिन का करब का नाहीं। का करब्या? बतौबो न करब्या? अरे का बताई, हमार मूड खराब है, बता देब तोहरो मूड खराब होइ जाए। का मतलब है, अच्छा खासा मूड अब भाई टेंशन में चला जाए। 3000 रुपया लेबे, हम टेंशन न मिले वाली है। हाँ भैया, जात ही थाने रिपोर्ट लिखावे, गाड़ी आपे हेराई। के लइके गा रहन है? अरे नहीं, भगत लइके रहन। गा रही बाजार ठंडा पिए, तब तो दुकानी के बहरे खड़ी कइ दी, हेराई गे गाड़ी के। कहत रहे जिन दे, तब तो कहे नाही माँ भैया बहुत सही है, जब मांगत रहे तब दई देत रहे। अब हमरे ससुरारी गाड़ी लाइ ना देबे तो तू कम बताए। पागल यार, तोहरे ससुरारी कैसे भवा? अरे हमरा नैहरे का है। का बताऊ, छोटवार भाई है, लइगन हेरवा देन तो का करी, अब चली गोली तो मार न दे। अब जात है थाने रिपोर्ट लिखाऊ, का पता हेर के लाइ दे देंगे। गोली ना मार देबे, समझावे चाहिए, कह के बढ़ाए है ये आ तू उनका, और कुछ ना है। अरे हाँ, हम तो बढ़ाए ही, तब तो जौन अटे कुछ मांगे काबू दई दे, दई दे, ओका देख के ना बोले के राजी रहा तू। तो ओसे उनका सहूर है, ओसका तो छोटवार भाई कह दे घरे फूंक दे, छोटवार भाई है तो। ढेर के ना बोला, बता देत है, गलती कैसी ना होत, बताओ तो यार, होई गे तो होई गे, जाए दे। जान जान गलती करे, कह दे गलती होई गए हैं। लेके गया हूँ, कहूँ पे खाए हुई, छोड़ दे हुई, का बाजारी में रह जाए। उ पियत खिया खात ना ठीक है, तोका समझाए यही एक दाना हजार दाए। ऐसे कहत रहबू तोका बियाह गमन होए ना। ओसो उनके के होए, उनका के लड़की दे आपे। नहीं, बताओ, ये बहुत जने पर आए, एक जने यहाँ ना, तू बियाह ना करता, नहीं अबे तक जौन आटे घरे चार चक्का खड़ी होत घरे बियाह में। हाँ, दुई चक्का सेठ जी न पाउइहैं, चार चक्का सेठ जी के रखी है, बता, बता, दोनों भाई मिल के। अब ढेर के बोला जिन, जितना कहा तो उतना करा, के पैंट और पैसा लेके आवा, ठीक है? पैंट पैसा लेके आवा। कहाँ दिए हमका पैसा, जो कहाँ से लेके आउब? अरे तबे जौन परसों ना देहे बैंक से निकलवा के लाए के 500-500 नोट। ओका अपने भैया देवा दे होते। अब बोली ना बोला, जा लेके आवा, ठीक है? लेके आवत है। क्या बताई साला, उहे मेहररुआ के बात सुने, कहीं गाड़ी हेरवा दे, कहीं फसल तैयार है, का करी अकेल जू मनई। दिमाग खराब है। ए, रुक, रुक, रुक। का बा भैया? का रे, गाड़ी कहाँ पाए था? अरे हमार गाड़ी चोरा ले तू, बताओ तो है तनी मजाल, गाँवे खोई के मतलब गाँवे गाड़ी चोरबिया तू? अरे भैया, हम गाड़ी ना चोराई, कल्लू के आटा है। हमका तो जात ही बाजार सामान लावे, हम भेजत हाँ। कवन कल्लू, कवन उल्लू? बोलावत बताई उनका हम। हमरे गाड़ी, हमरे नंबर, बताओ, हम इनका उल्लू बनाए है तू सब। बोलाओ कल्लू तो बताई भाई हम। बोला दे। बतावा हो, ये तो हमरे गाड़ी के चोराए ले। बतावा। हाँ कल्लू भैया, एक जने आए, पता ना के रोकत हाँ, कहत हाँ जौन आटे गाड़ी हमार आ। हाँ, जल्दी आओ तनिक तो। आवे। हाँ, ई सड़किया पे। आवे दो, उनहु बताई तुहू का। आवत हाँ। आवे दे, बतावा ले हो। मारे हैं एकदम गंधवा धई दे हैं सब। के लगावे। कहाँ चाबी, केस चाबी? के है ना? ये है नहीं। अरे, चाबी के कैसे निकाले तो का? अरे, ई बताओ पहले गाड़ी त कहाँ पे? साले नहीं के जौन आटे गाँव में चोरी करबू तू? साले हो, बोले रे रे ना करे, नहीं जौन मार मारा मोहजे लाल। तो एक काम कर, पैदल निकल के जाए, सामान लेके आओ पहले। पहले छोड़। का छोड़ी, हैं? का छोड़ी? तोका जनाए के न चाहिए हमार गाड़ी है, बताओ, हमार भाई बाजार लइके बा है, का दुकानी बहरे खड़ी कर दे, तू सब लूट ले गाड़ी के, कहो एस दादागिरी देखावत हा तू सब जने। तोहार से एक दिमाग खराब हो गया का? दिमाग हमार ना तोहार खराब बा, मैं FIR के यही पे पुलिस के लगे लाओ, फोन लगाई बताई। हाँ, हाँ, बोलावा पुलिस, हमका ना टेंशन आए, तो अब भाई फंसे हम। भाई हमार कैसे फंसे? ओसी जान ले गाड़ी हेरा रहा है, चोराए तू बाटा, तू लद के जाबे कम से कम ना, तोका साले कम से कम 20 साल के सजा देवाऊ। पहली बात तो होश में बोला, बता देते ही, बार बार उल्टा सीधा ना बोला। एका जाए के अपने भाई से पूछा, साला 50,000 रुपया हारा बा सट्टा में। ना देहन तो गाड़ी रखवा ली ने, चाबी हमू लावा। हेमू सुना। हाँ, का सुनी, का सुनी? हाँ, तो आप जा कौन सी निपटा, गाड़ी हमारे नाम बाटे, ठीक है? चाहे जेकरे नाम होए, खाली ना पउब्या, समझा? छोड़ा, चाबी छोड़ा, जा। तोरे से बहुत तोर रमखान आए नो गएन। हाँ, ठीक है, गाड़ी पर हमरे चढ़ा जिन, एका छोया ना, पैसा तोहार लाग, तोरे मुँह मारती, आपे गाड़ी ले जाते। एका ही फेंक फांक दे, एका को जब से ना तू। अरे, तू ये चैन के नीचे को दिया, ससुर के नाती, तू बताओ हमारी गाड़ी कहाँ? अरे, गाड़ी कहाँ बा? गाड़ी कहाँ बा? अरे भैया, बताए तो हेराई गे। हेरानी है सारे, नहीं कि ओका जौन आटे सट्टन लगा दे बाटू तू। हैं? कल्लुआ खिया, गाड़ी हमार खड़ी है। ससुर के नाती है भाई, क्या हम तोहका ना जानत रहे। साले नहीं के तू जुगाड़ी हो जाए। सट्टा लगावत गया, सट्टा लगावत गया तू। नहीं भैया, सट्टा। देख ला, तब तो कहत रहे नहीं मानत रहे, हाँ। तब जुआ ना खेलत हुए, दारुए पियत हुए। तो बात सही कहत है। हम साले नहीं के तोहरे ऊपर आंख बंद कर विश्वास करे नहीं, हमार भाई जौन आटे लाखों मिल जाए, तू साले नहीं के यहाँ में नाम बोलत है, नाम बोलत है। महाराज का लागत है। देख ला, नहीं तो है हीरा, पूरा पैसा लग जाए, बिलवावा था, तू देता है। अब शांत रहा, पहले एक काम कर, 40,000 रुपया अबहीं का अबहीं दे, तुरंत हम जाई के आपे गाड़ी छोड़ा के लाई, नहीं ससुर के नाती एक घर में तोका रहे न देबा। अरे तो भैया, जब 40,000 रुपया तो का करे, हम गड़िया हमार ले पहुँचन हो, हम पैसों दे दी जौन हारा रहे। चोर काट का तो का मारे तो तुम भैया करे बाजारे गाड़ी हेराय गया है, हेराय गया है। ससुर के ना। का दिन खेतो बच गए, तो का अबे हम समझावत है, उनका कहता अलग दिला। अब उनका अलग तो करबे करब, पहले गाड़ी छोड़ा के लाई, एक काम कर, पैसे जो रखे हैं ना 30-40 हजार रुपये, लेके आओ, बताई। वो नहीं, इसको नहीं दे यहाँ, हम ना दे। अरे ओकरे लगे कहाँ बा भाई, देखत तो है, रोवत है। अलग तो करबे ना, तो खेतवा लिखा है अपने नाम। चला ठीक है, जो करे कोई बाद में करे भाई, 40,000 ले आओ, बताई, ओकर रोक के आई कि गाड़ी का तो लेके आए, गाड़ी छोड़ दे। जा, पैसा लेके आओ, बताई। लावत है गाड़ी, इस बात के नहीं दीत में 1 रुपया। हाँ, लेके आओ, बताई। ससुर के नाती, अगर देखाई गया घरे जौन आटे, काटी डाउब तो काम साले। अपने मन का हो गया। चलो ठीक है, हम गाड़ी लेके आओ। हाँ, लेके आओ, इनसे कोनो मतलब रखे जी ना। ना, बिल्कुल ना। यानी तनका हम बताई थी। यार भाई देखा, आज पैसा पहले भेजत जा। अरे मजे के यार, हमहू हारा अही यार, समझत है कि ना? कहाँ से देब तोहका से? नाहीं भैया, पैसा भेज दो, ओकरे बाद लगाउब, नहीं तो लगाउब, जानता है कि ना? चला ठीक है। ना ले आपे पैसा, हमारी गाड़ी छोड़ा। हाँ, पैसा मिल जाए तो यार, हम तुहूँ छोड़ देब, गाड़ी के बात छोड़ा, लइ जा। रुक जा, जानता है? हाँ। पुलिस के चलते कंप्लेन कर देबे, जौन अटे कि सट्टा खिलावत हैं, गाँव में जुआ खिलावत हैं, और गाँव के जौन है जितना लौडेरी है, सबका बर्बाद करता है। अरे जा फोन करा, जे अइहें हियाँ ना, उनहू लेथन महीनवा कमीशन। जा, जा, तोरे बापो जइहें तबो कुछ न कह पइहें, समझा? तो तोहका बिना ना चलता है। हाँ। चलो। चल।